आज चलत ही नैहरे, फोन मिलाउ, भौजी से बतिया कि भौजी हमार ननदिया इतना मांगत बा राखी बन्हाई, कहत बा 20 किलो टमाटर ले आओ और उ राखी बन्हाई एक ठे सोना, बताओ, 62,000 रुपया तोला सोना बा, बतावा। चलत ही भौजी से मिलाई, देखी भौजी हमार का देंगे। हेलो, हाँ भौजी प्रणाम। हाँ, भले हो? हाँ, भले हो। सब भले बा, जनते हो राखी आए बा। हाँ, तू पहिले जानत रहो कब वही ताई फोन करबे। ले, तू हमसे बड़ी एडवांस हो यार। माने पड़े, बड़ा यार मतलबी है यार। इतना हमें प्यार से मोहाए लागू है। अरे भौजी, पूछा जिन, हमार ननदिया ना 20 किलो टमाटर मांगत बिया अबकी अपने भैया से। कहत ही हमें कुछ दिहा चाहे ना भैया, 20 किलो टमाटर दे दिहा और कुछ ना, एक ठे हमें चैन बनवाए दिहा। हाँ, उहे सुन लेहे हैं। कहो भौजी, कहूँ तू तो ना बतियानू? नाही भौजी, हमें लाग जानी तुहिन बताए देउ, हमार ननदी ऐसे मांगत रही, ऐसे तुहू मांगा। हमें लाग कि जोड़ तोड़ लाग गए भौजी, हम तो कुछ मांगतो ना रहे, तुहिन तो कहत रहू है कि बहिनी अब की कुछ मांगू ना, तोहार भैया दे लायक ना है अब की। ई कहे के मतलब ना है, अब उनका हम सब जितना दुखा समझब, उतना आप ना समझी। अब हमार भाई है, इतना समझबे करी थे। काव करी ना अपने भैया को आर से होई। भैया तो हमार सब दिन खाए। भौजी तो आए गए पूछिए, भैया तो हमार रोज फोन कइके पूछत हैं, "बहिनी भले हो, तू कई दिन फोन किहो?" तू राखी के मारा ये जानते हो, राखी फोन आवे तब नंद फोन किए हैं। हम अपने दुख के मारे फोन किए, तू अपने दुख के बतावे लगा, हम आउब ना तोरे घरे, जानू। नाई रिसियात ना आई भौजी, काहे तोरे ऊपर रिसियाई जाब, झगड़ा काहे करब भौजी, जानते हो तोरे सबके जमाना बा, तोरे सबके राज बा, सब तोहरे सबके दशा चलती बा, हमार सबके दशा खराब बा शायद। भौजिन लोग के शायद डिमांड चलता है अच्छा अच्छा मॉल में। नाई भौजी, हम अपने भैया के बहुत मोहाइत है। हमार भैया कहेन का चाही बहिनी, हम कहे भैया हमें कुछ ना चाही, सिर्फ हमें एक आध किलो टमाटर ले आ, ज्यादा ना मांगे ही भौजी। और भैया से का कहे, भैया एक ठे चैन बनवाए दी है। हमार गटइया बा छूछ, यही के मारा अपने भैया से कहे है। हाँ, इहे सुन के हमार नंदिया कहत बा, हमें 20 किलो टमाटर चाही। उहो हमसे ना है, अपने भैया से कहत बाटी चुप्पे से। हम तो लेहे सुन, फोनवा उनके रहा, उ का, अरे यार, का होत है जौन सुन जात है, रिकॉर्डिंग के रहे हैं। अच्छा भौजी, तू बताए दू, हम जनबो ना कही, हमें ऐसे चौरंचम पारे और एक ना रहत भौजी, लेकिन का बताई, जानते हो, बहुत परेशान होइ गई। हाँ, वही रिकॉर्डिंग हम सुने, इनके फोनो हम लेहे छोर, एक दिन सोत रहेन त हम लेहे छोर, त हम सुन लेहे। तब वह हमसे कहीं, "भैया, जौने भौजी जान न पावे।" हाँ, इहे बात बा। नाहीं भौजी, हमें कुछ चाही ना, तो ये सब भले रहत जा। नंबर एक के हऊ तू। हमार आइटम तो अच्छी है यार, का बताई, बहुत जियरा मिले के ताई ना व्याकुल होत बा। रतिया सोचत ही भौजी से आई मिल ले, लेकिन का बताई भौजी हमार बहुत दूर बाटी। अरे हमार जान, तू कही दू जान ले, हम पहुँच गए यार। भौजाई तू बहुत दिल खोल के आदमी हो। अरे यार, दिल खोल के ना, नहीं, बहुत दिलदार आदमी हो। निकर जात भौजी, समझा करा, हमार मजबूरी तू समझतू ना यार। अब हम नंद होई के तोहार 1 किलो टमाटर मांगत है, एक ठे चैन मांगत है, तो और का भौजी तोहका इतना बकस दे? हमार नंदिया 20 किलो मांगत बिया। कहत ही हमें 20 किलो चाहिए, तब आया भैया राखी बन्हावे। हम तो अपने भैया के बन्हावे ना जात है, हमार भैया कोरियर करी हैं। हाँ, हमार भौजी इतनी खुश है। अरे हमार जान, तू बहुत निक हऊ। चला भौजी, और बतावा हाल चाल, गाँव देश के छोड़ा, ई सब राखी आइन के बाद जनते हऊ। अब नंद हमार इतना बाटी, इतनी मतलबी यार है, इतना मतलबी, जब मिले तबे में मांगत ही। एकदम उनका काव करकाए ले बहिनी, जीव का काल अपने। उनका तब से हम बलउबे ना करी, सोचित ना आवे, कान पकड़ी थे, ना आवे, ना आवे। लेकिन फाट फाट परा थी बहिनी, का बताई। जाए द भौजाई, अब ना कहवावा ना, पब्लिक के आगे बेइज्जती होए हमरे ननद के। अरे भौजाई, ना कहवावा अब, छोड़ दे यार। सारी पब्लिक हंसत बिया, हियाँ में जे देखत उहे हंसत है। अरे जान यार, तू भौजाई हमार दिलदार आदमी हो, दिलवर जानी हो यार, समझा करा। और भौजी हमार सुगना मुगना कैसे हैं? हाँ, उनहू सबके राखी बांधे सोचत रहे, लेकिन अब का बताई भौजी, 1 किलो टमाटरवा मांगे रहे, दूसरा में ना मांग पाए, वही में बांध देब। अब अगली बार देखब, जौने के सीजन रहे, जौने डिमांड चढ़ा रहे, वो अगली बार देखब भौजी। ठीक बा भौजी, रखत हई, नमस्ते। देखत हिया, हमार भौजी इतना खुश भा हई, कहत ही, "अरे तू का लेबू जियरू, तुम्हें जौन चाही उहे मिले।" तब भगवान करे ऐसे सबका भौजाई मिले। लेकिन हम एक भौजाई हमार नंद 20 किलो मांगे बा, ऐसे रहा है, उनका कुछ न दे। उनका हमार मन का दवाई दे, निपटिन जाए। जब देखा तब मांगते रहत ही।